प्रसाद, ए राम प्रसाद। हाँ भैया। करते ना, ना सार कहानी का करता है यार। लुटा रहा दांत, अब्बे माल से लइके आवत है। नहीं, नहीं, तो आना। रुका, रुका। अत्ता बुलावा फिर। हाँ, आवत है। ठीक है ना? का कहते आप? चला, हमार जमीन बाटा, नेकपाल आवत। नेकपाल का रहा था, हम बुलाए ही आवत हैं। आज जमीन न बटी ना तो लाठी चल जाए, लाठी में तेल लगा घरे धरे है। आज जमीन न बटी तो एका जा। लाठी में तेल लगा धरे, हम अपने राइफल में गोली लोड के धरे ही। काहे तउआत आत ना? चला बाँट ले, का तउआत आत ना? गरमान है एकदम। ठीक है, हम चलते आया। रुका, हमहू चलते कतौ। चला। हाँ, चला। आज हमारे जमीन बँट जाए, बात ना, कोई टेंशन ना। हाँ, बटे। जब तुम तो दोनों ले ले जमीनिया, तो हम का करब ठेहू? चला, ले ले आवे। तू वकील बुलाया है, का बुलाया है? अबे तल्ले आवा ना। यहाँ बैठा है यार, मार भोर कर देता। लागत है, मैं लागत है बुलाया ना, ना तू। कौनो पता ना। अरे रुक जा, बुलाए आवत हैं। मारे आ पंचर हुन के आया। वैसे इतनी गर्मी गया। साले घरे वाले कितना समझाएन कि दहेज ना ला, ई कबाड़ साइकिल ससुरा हमार दे देहे बाटे। पता ना कौन 500 के ना मिली है, ससुर दे दे हैं। ई राती में मच्छर खून पिए, घरे मेहरारू खून पिए। अभी चला एहमा तेल ओल ग्रीस व्रीस लगवाई यार, सब माँ खूने पिए यार, हम वैसे एक दिन मर जाबे यार। अरे, एक ही हम दहेज न कहता ना है बेटा, वकील हो गया, तुका दहेज चाहिए। वकील के का गांड फाट गया वकील के। पता ना सारे कितना दूरी एकर घूमना बाटे, कुछ समझ ही में ना आया। वाह वकील भैया, आइ गए, आइ गए वकील, आइ गए। आओ वकील, बैठा, बैठा। नमस्कार वकील साहब। बैठा वकील। पहले तू 2 मिली उठ। वहाँ पिछवा बैठा, वहाँ। ए, तुम उठ। यहाँ मोटी। उठ। का मैटर है? जमीनी का। बंद कर दे अभी। यहाँ का मैटर है, तो सबके बतावा। जमीनी मैटर है, जमीनी का। ए हो, बैठा, पकड़ा एक। बताओ नहीं था, नहीं कॉल था। यार, ऐसा ना समझ में आवत है, एकर नापे के परे जानता है। चला नापा, चला। इतनी गर्मी होत है, ई तो ना कहो बा इतना दूरी से आवा बाटे, लाग पानी लेके आ दी। होत है, जब तक पानी न लेके आवे तो कोनो काम न करा। अब कहे तो तोरे सरहने कसम, करे ना कोनो काम। अरे मैया, ई तो जौन कसम दे, अब तो कुछ ना कर, जब तक पानी नहीं, अब कुछ ना कर। जानता है, एक ठे गरीब रहन एक दाई, एक जने विधायक रहे, अब होई गा विवाद उनके दोनों जने। अब भैया जमीनी के पीछे बा, यार गरीब बहुत रोत होत रहन यार, अब का बताई यार। तू तो वकील साहब गरीब के मदद करे बस। अरे अब बताओ का, विधायक हमें 2 लाख रुपया दे रहा, नहीं तो हम विधायक के नाम सारी जमीन कर दें, जानता है? वो कहता पनिया लेके आवे। हाँ, गा। ले नेकपाल साहब पनिया। हाँ, लाओ जा, ले, तू ले उठा। ये का वाला है भैया? चीनी यार। ये एमा चूटिया खाई पर ये चीनी खाबे हम? ना खाबे? अरे मतलब इतनी बड़ी पोस्ट पे हम चीनी खाबे? का अलावा? अरे ये तो खाबे हम। पनिया पी ली। हाँ, पिया। अब बताओ भैया। गजोधर के बुलावा, के आए? मैं तो ना है ना। कहाँ बाटे? उनसे मिले तुम्हें हुआ तो ऊपर चले के पड़े। तो लेके चला हमें। ऊपर? सारे मर गए का? हाँ, मर गए। अरे तो सीधे सीधे बताओ ना। हाँ। अब केकरे नाम जमीन यहाँ है पूरी? ये भैया, ये मैं बिरजू के है। तू है? कौन मैटर है? इनते बाप हमरे मेहरारू नाम 5 बित्ता जमीन तले रहा। संकटा के है? हाँ मैं भैया। का मैटर है हो? पता हमारा जमीन चाहिए। पहले फीता लेके नपवाओ, नपवाओ तो ये पता लागे फिर। चलो नापा। जाओ तुम। उधर ही नापा। उधर ही। बहुत मेहनत कर दिया सब जने, चला आवा, समझ में आए के कहाँ बा। चला हो, बटोरा बुलाता हूँ। बटोरा है का? हम थोड़ा ना खाते, काट दी। प्लास्टिक है। थोड़ा। भैया हो। यहाँ 5 बिस्सा बिरजू के बाटे, के आए? तू है? इनके 5 बिस्सा। 3 बिस्सा राम प्रसाद के, तू है? राम प्रसाद के। भैया, यहाँ संकट के कौन आना? अरे मार, अरे, अरे। इतना जल्दी ना मरबा है। 5 बिस्सा उनके नाम, 3 बिस्सा इनके नाम, और 2 बिस्सा हमारे नाम, का होइगा? चला, थोड़ा दिखाए का ही। चला। हाँ। पाल भैया, नाप दे, मिल जाए जमीन हमार। अरे पता यार। ना कहाँ बा, हमें खुदे ना पता यार भाई। हमें लगा तो बहुत दिक्कत ना है। हाँ यार, नहीं पाल, हम बुढ़ा गए वैसे जनता है। यही बात है, 2 बिस्सा। ये हम बात है? हाँ, यही बात है। ये तो 2 बिस्सा के नेपाल भैया, यहाँ ना नहीं नरबा यार। अरे तू समझत ना है। एकरे नीचे जानता है? हाँ। जमीन ऐसे फैल के बात है। हाँ। वही बात है, 2 बिस्सा जमीन। अब भैया नेपाल साहब कैसे लिए जमीन, अब कैसे मिले हमारे ने बतावा। अरे यार, अब का बताई यार, हम बेईमानी ना करी, जानता है, एक नीचे तो हवा, तुमको कैसे देवाई हम बताई? यार, कुछ जुगाड़ करा यार, नेपाल यार। यार, कैसे हम जुगाड़ करी? कछु जुगाड़ करा यार, मार अरे यार, दिलावा यार। हम कैसे जुगाड़ करी यार? कोनो जुगाड़ करा यार। भैया, कोनो सोर्स न लागे? भाई, सोर्स वोर्स न लाग पाए, देख ला भाई, तोहार जमीन यहीं बाटे, अब तुका हम और कहूँ ना देवा सकते, जानता है? कौनो खाना दिला दे। अरे यार, कहाँ देवाई यार? बतावा दिला दे तू। कौनो खाना। अरे, कहाँ देवाई यार? भैया, अरे यार, जुगाड़े जुगाड़ा है यार, अब्बा चला, तोहार जमीन बाटे, मैं तोहार जमीन बा। चला। चला, अब्बा तुरंते तोहार जमीन निकलत है यार। जमीन है ना बा यार, तो है। अब्बा देखा, हम चला, तुरंते हाँ, जमीन निकाल भैया, जमीन दिला दे, अरे, तुरंत जमीन निकले, क्या बात करता है? आओ, तो क्या बताइए? ये भैया, इनका 5 बिस्सा इनका या है, हैं? का कहते, 3 बिस्सा इनका या है, और तोहार एक कौन है ना? हाँ, कैसे होए? अब हम का बताई? ये होने पाल साहब। भाई ना जानता है। इनमें कोनो जुगाड़ ना है ना? ना है, जुगाड़ ना लागे कौनो यार। सोर्स ना लागे? कौनो सोर्स ना लागे यार। कौनो सोर्स ना लागे? यार, ये दिखात है यार। अबे यार, मतलब का कहते? तुरंत सोर्स लागे, तला तो सोर्स लगाओ, तैयार बा। एमा यार, 5 बिस्सा इनके बाटे। और इनके 5 बिस्सा बा, तोहार भैया एक कोना इनके रख दिया। यार, अब का बताई यार, का जमीन ना यार। हमारे कौनो नेपाल तोल त ना ला दे? ना ला दे यार। कौनो तोल त लगा दे। अरे यार, ना लागे यार। कौनो। इधर नेपाल तोल के तामा है। हाँ, चला। तो ना लागे यार, का बताई यार। कौनो नेपाल लदा दे। यार, तोहार निकलती ना यार जमीनिया यार, तो कैसे दे दी यार? कौनो नेपाल। देख ले, अब देख ले, तोहार जमीन हमें बा ना यार। कौनो नेपाल लदा दे। हम लोग खेत ओत बोग यार, तो है ना, काहे धरता यार, अब उठा, उठा रहा तुम। हाँ यार, तोहार अब जुगाड़ लागत है, देखा अब। चला दुकान। तोहार अब तुरंते हम अब निकालते ही जमीनिया, तोहार सब जमीनिया निकाल देबे यार, इनके सबके ना यार, कैसे गलत बात कहते हैं। ये का होता है यार, बार बार गलती न होती है। का भैया? अब की यार, इनके 5 बिस्से इनके दिया, इनके 5 बिस्से तोहार एक बना इनका दिया यार। काहे रोत है? तोहार में जमीन ना है ना यार, तो कैसे हम बताए? ए भैया, हमार पैसा दे दे भैया, मारे। कौन पैसा? जौन वो दे रहे हैं। कौन? इहो पैसा दे, तुहो पैसा दे, हमहू दे। हमहू पैसा दे, का मार, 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 मार। Hello guys. Hello guys. तो हमारा वीडियो कैसा लगा गाइस, कमेंट में अपना फेवरेट पार्ट पिन करें और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करें और पूरा वीडियो वॉच कर लेना भाई, अच्छा वीडियो बनाए और वीडियो बनाने में बहुत समय लगता है, प्लीज़ सब्सक्राइब कर देना। Thank you guys.